करे, तोरे लाज शरम बा रच्चो? ओधन के लगे जाए जाए छुछुआत है, ओधन ललकोर यहाँ, हाँ? अब तो ये खटिया बउआ, अब मूत दे यार, कैसे हम राती को लड़ा? चलिए, मस्त मलाई मार चाय बनाई, बर्तनवा माजिन के नाई, तो धोवत हन। सुबेर होइगा, एकदम फ्रेश होइ गई ही, चाय बनाइ लेई, अपनो पी, उनहु पियाई। पता ना बर्तनवा माजिन कि ना देखी। चाहिए धइकाए अबे बहि जाए। ए, जल्दी जल्दी माज के आवा हो, चाय बन गया है। ए मर्दवा, कुछ लड़के यहाँ बियाहे से एका डेरात हैं कि बियाहे बाद मेहरारू बर्तन मजवाए। हम ये कही चाहित मर्दवा सब चूतिया हैं। 10 मिनट लागत, पूरा बर्तन माज के तैयार। एकदम खत्म। तू सेवा पानी करा। अब हमरी के ना सब मेहर बसुए ना हो चाहते। सब सुख थोड़ी लेइहैं। 10 मिनट में सब बर्तन अबही माज किनारे कइ देइत। आवत है, चाय बनाए रहो। बड़ी दिक्कत यह है, जब से ड्रीम इलेवन गवर्नमेंट बंद करवाए, पहले झउआ लेत आई तब। चली देखी चाहिए बनाया है कि नहीं आए। आवत है तब माजी थे। बन गया, बन गया, चाय बन गया है। सुबह सुबह चाय बनाऊ। अरे जब बन गया हो तबे बुलाए हो तो पूरा माज के आई हम। ला पिया, हमका बहुत काम बाटे। तू ना पीबू का? हम पिए है। पहले सुरती खाए ले, फूक दे तो। यार बहुत मस्त बनाए यार तू। तू मेहर बसा हा, तोका सब दिन यही करे आवत, चूल्हा बर्तन करा। अच्छा ही बतावा, चार महीने तोका तोसे हम बहुत प्यार करी। प्यार करा था, प्यार ऐसे ना करा जाता ही। पैसा कौड़ी कमात ना है, बर्तन माजे काम चले। तोहार चाय। फिर वही बात कहत, हम काव कहत है, कुछ सुना था हमार बतिये सुना। बतावा। गाँव देश सब काव कहत है? काव कहत है? तोका सब मेहर बसा बोलत है। मेहर बसुआ? हाँ, जब ये मतलब बर्तन तोहार हाथ बटाई दे तो मेहर बसुआ होइए? हाथ बटाए काम ना चले, समझे कि नाही? चार पैसा कमा, तो काम सब दिन बने खियाउब ना। जब से सट्टा वाला बंद होई गया, ड्रीम इलेवन उलेवन सरकार बंद कर दे, जान ला एकदम घरे में तंगी आई। तो जा बहरे कमा, सब मनई यहाँ कमात हन, तू ही घरे में बैठ चूल्हा बर्तन करबे। अगर का आवत है? हमार बात सुना, अगर ऐसे करबे तो हम यहाँ रहब हम ना, चली जाब अपने नैहरे, समझे कि नाही? अरे बाप रे। तोका बता देत अरे तू छोड़ चली जाबू तो हम तो मर जाब, खाए भी ना। मर जा चाहे बिलाए जा, हमसे का मतलब है? एक दिन करा। तू सोचत आप बर्तन माज देब तो हमार दिल जीत लेबा। अच्छा चल, हम भियान से चूल्हा सौत दे भाई। कुछ ना, तोका बस करा, कहते कमाए जाए का है बस। हमार कुछ जिन करा, तू पैसा कमाए जा, बस बहरे जा, हियाँ ना रहे का है तोका। ना जाबे भियान कहीं घर में पउबा उबा ना, हम चली जा अपने नैहरे। फिर हाथ हिलावत बैठा रहबे। जिन करा, मर जाब हम तो। मरा चाहे जौन करा। तोरे बिना ना रह पाइत हम। रहबे, कई दिन तक न रहबे? अच्छा, हम ये गाँव में कमवा कर लेब, चलता ही। हम ना दे पैसा, हमका चाहे, चाहे जहाँ से बस, चाहे गाँव रहा, चाहे बहरे रहा। ठीक है, करा, हम आज जाते काम वाम अपन देखी थे। ना गए तो देखे रहा भियान हम कैसे जाई थी, समझे कि नहीं? तू जाओ जिन छोड़ के बस हमका। हाँ, जौन तौलिए फटी रही है, हमार सी दहू। हाँ, पहन पहन फारे रहा हम सी तहार। चड्डियो जौन डारे है, वो फट गया है, के सी दहू। ठीक है, फारे रहा हम तहार सिए जाई। कहाँ जात हा? जात ही, अब जाए देखी कुछ काम धाम पाई तो कई डेरी। हाँ, जा, कहीं लहान लागे तो कुछ न कुछ काव कहे याद करे का ले जाओ तोहरे खातिर बताई जाए। वही चौराहा समोसा ले आए। और कुछ बताई जाए? और कुछ जिन ला, समोसा ले आए, बस समोसा खाए मंगा। टिकिए लेता हूँ। ठीक, जब तहार मन है लिया। ठीक है। और जौन कहे ओकर सुने है ना? का? पैसा। पैसा तोका एकदम गाज दिए भाई। हाँ, गाज देहा ना, इतना सुबेरे देखे रहा, फिर रोबो कर बहात दे। जाओ जिन, पता लगा मैं कहती काम में जाई। अच्छा, मेहराना जा, जा, जहाँ जा। बर्तन माज के धरे ओका उठाए ला हुआ। ठीक है। जाते हैं। हगा थी नान नान लेड़ी। काला नमक लगा के बेच देई काई? आज बोला काम तो करबई करे। सही कहा था। चला बकरी निकाल वाली है। अरे कहीं पाँच छह बच्चा त लागत है एमा। हाँ। एक ठो बच्चा दे वाली है, एक ठो बच्चा दे वाली है। हाँ। तोहार का हाल है? ठीक ठाक यहाँ तू 20 हजार जादू रख ली। हाँ? और ओकरे बाद उनका, ए बे, तै ना होशियार ज्यादा बनत है। हाँ? ए, मुने, अगर रात के हमें परेशान कौनो करे ना, जान ले बांध दे, 10 दिन न खोलब। का रे, तोरे लाज शरम बा रच्चो? उधन के लगे जाए जाए छुछुआत है, उधन ललकोर यहाँ, हाँ? अब तो ये खटिया बउआ, अब मूत दे यार, कैसे हम राती को लड़त, हाँ? ज्यादा अइबई करबे बताया भाई। फिर का, देखा? लड़ा जी, वो लड़कोर यार। क्यों रे? ठीक है, समझत है ना? हाँ। चलिए घर थोड़ा चाय वाय आई। काहे संझक टाइम होई के बा? हाँ? नहीं रहुई। ते ललकोर बाटे। ठीक है? क्यों रे? फिर ना है पता लाग कतो बच्चा सच्चा दई देबे, कैसे हम लइके अउबे? आओ। हाँ? चल रे। यहीं रहे, तहूँ लड़को रहे। पता लाग वहीं बच्चा उच्चा दई देबे, गड़बड़ाई जाए। क्यों रे? अरे गोड़वा उठाई ले माई। आवा। चला, यार, चली। अरे तू आपन अम्मा रखावत यहाँ। अरे मूर्ख, हियाँ आव। अरे लख जिन, हियाँ आव। आव जल्दी। क्यों रे? आपन अम्मा रखावत यहाँ। अरे चर ल्या, गाड़ी घोड़ा ना देखा, चरा। अम्मा, तोहरे अम्मा घरे बाटिन, चरा। अरे चर ले। या बतावैया, रमैया बतावैया, मैंने दिल। साला ड्रीम इलेवन का सरकार बंद कइ देस, एकदम परेशानी के जड़ बन। ठाकुर साहब। चर ले। ठीक है भाई, रहा तू सुधार ले, तब भागी थे। अरे चच्चा। गंगू। हाँ चच्चा। का हाल है तोहार भाई? अरे ठीक बा चच्चा, वही जान ले एकदम परेशान बाटी। का भा? का भा का, जनते या ड्रीम इलेवन सरकार सब सट्टाबाजी बंद कइ देस। हाँ, बड़ा बढ़िया ऑनलाइन गेम खेलत रहा तू। हाँ, बहुत पैसा आवत रहा, लेकिन अबहीं जान ले एकदम मारे है सबको। घरे घरे पुलिस हेरत बा। कैसे? अरे जे जे सट्टा लगावत है, पुलिस उठा के लइ जाके बंद कइ 50,000 लेता है। बंद कइ देहे? सब छोड़ दीन हम। अब यही के मारा सट्टा फट्टा बंद कइ के। हाँ। अब गाँव गाँव घूम घूम हम सबका जुआ खिलाइत है। कैसे? बहुत बढ़िया। तोसी शर्त लगाउब, शर्त जीत जाबे, तोहार मुँह के मांगा इनाम देब। हाँ। ओकरे बाद न जीत पउबे, तो तोहारी खसी हमार होइ जाए। अरे, हम एक बात तोसी कहे चाहत है। का? हमरे पास 25-30 ठी बोकड़ी है। हमका कैसे नाय पता चली अबे तक? जाने? हाँ। बकरीद आवे वाली बा। अच्छा, अच्छा। थोड़ा बेचवा उचवाई देते त हमहू। अरे, तू परेशान, कहाँ बांधत है, इतना ही बताई दे बस। घरा में अपने। नहीं। हाँ। अरे, तब तोहार बिक गए बकरीद से पहले। हाँ। एकदम खतम कर देबो। हाँ। शर्त लगावो, शर्त वाला लगाइत है। कैसे? अगर तू शर्त जीत गया, हाँ। तो तोहका मुँह के मांगा इनाम देब। अरे ना, कहा थे मनई देते ना क्यों? कि गंगू के वादा तोरे गाँव के आटे। अगर तू हमसे शर्त जीत गया तो उसी शर्त, ए, ए, अरे रहा, पकड़े। मारत ना? नहीं। अगर तू शर्त जीत जाबे, हाँ। तो ओका मुँह के मांगा इनाम देब। अगर शर्त हम जीत जाब तो तोहारी खसी हमार हो जाए। चला ठीक है। पक्का लगाउबे? हाँ, पक्का। हाथ मारा। हाथ मार दीन हम यार। देबे ना? हाँ, दीन। खसी ले चला जाब हम। खसी बिल्कुल दीन। चला, होई। लेकिन तू अपने बाती बटल रहा। अरे दीन तोका हम। हाँ? दई देब। पक्का? जवन मंगबे तवन देब। चला ठीक है। ठीक है। अब शर्त लगावत है चच्चा। हाँ। एका जान ले। हाँ। अब बतावा, ई तोहार खसी मरे के जिए? तो हमका बझाए जैसे एकर काम है, वैसे नाम है। बतावा, बतावा, अब ई मरे के जिए? अगर हम बताई देई है, तबहु फंसे, न बताई तबहु फंसे। हमका एक दिन का मौका दई दे बस, हम तोका सोच के बताउबई। पक्का? पक्का। घरे आई तोरे हम? हाँ, घरे आवा। एका जान ले, फिर गड़बड़ हो जाएगा। नहीं, गड़बड़ कुछ न होई। जा, ठीक है। बस एक दिन का मौका दई दे बस। चला। चला। एक दिन का मौका दीन हम। हाँ। बिहान सुबेरे आए खसी खोल ले जा। हाँ, ठीक, ठीक। ठीक है यार? ठीक है। हाँ, हम जात है, आऊ। जा, तू कहाँ जाबे? आई दे। तो खत्म। चली, पहले हम देखी, कौनो जुआड़ बचाई, नहीं तो धन चली जाबे अब। चल, कौनो मनई से राय सलाह लेई, तो गंगुआ हमका फंसाई देहेस। एकर सारे फंसी पहले नियत रही है, तो फंसाए दिहे सब। पहले केउ से हम समझी बूझी बताई। अरे चल तू माई, और तू तो और यहाँ। आवा जल्दी। चली पहले अपन फंसी बताई हम। अरे भैया विधायक। कौन भौंक रहा है ये? भैया विधायक, अरे भैया विधायक, ए भैया विधायक। का भैया? ए भैया, हम बहुत मुसीबत में फंस गए भैया। का बा? तू बहुत दिमागदार बनत है ना? हाँ। अरे हम गंगुआ के चक्कर में फंस गए भैया। हाँ। हाँ भैया। का बा फिर? अरे उ चरावत रहा भैंस भैया। हाँ। और हम चरावत रहे अपन बोकड़ियन। हाँ। उ आए हमरे लगा। आए, ओकर आजकल धंधा पानी बंद होइ गए बा, सट्टा खेलत रहा। हाँ। उ आए, ओकर पहिले से ध्यान रहा हमरे बोकड़ी पे। हाँ। उ आए, अब हमसे शर्त लगाई लेस और हम शर्त हार गए। का बात करे? हाँ भैया। कैसे? उ बोकड़ी के हमरे शर्त लगाए बा। ई तो यार, हाँ, बहुत कहेस कि अब गटई के अगर हम दाब दे मूड़ी, तो मरे के जिए। तो आइए, मर जाए। मर जाए। हाँ। अब हम काव कही ओका? ये तो यार, ई समस्या के तो हमरे पास कौनो समाधान नहीं। समस्या नहीं करा, बहुत उम्मीद से आई है काम भैया। करा। हाँ। चला घर, सवेरे पंचायत करत बताई। हाँ, पंचायत बटोरी हम। हाँ, पंचायत बटोरा। अरे पंचायत बटोरा ना, हमार 26,000 बोकड़ी गई भैया। उ तो आइए भैया। हाँ, उ तो आइए। परेशान है हम। हाँ। हाँ। सवेरे अब चला। हाँ, चला। ठीक है। हाँ, बिल्कुल, सवेरे हम सवेरे आऊ। हाँ, ठीक है। सवेरे आऊ। ठीक है भैया। अरे भैया, ए भैया। का भैया? अरे भैया, बड़ा मुसीबत फंस गए भैया। का भा? गंगुआ के चक्कर में भैया, हमका फंसाई देस। का भा? बहुत बवाले में फंस गए भैया हम। लेकिन यार भैया, एकर सॉल्यूशन हमरे पास ना बे यार। अरे नाही भैया, हम बिहान पंचायत बटोरे हैं, अगर पंचायत ना आवत जाए तो हमार 26,000 बोकड़ी नुकसान हो जाए। कैसे फंसा दिस तोका? अरे ओकर बोकड़िया हमरे ध्यान ही रहा है। चला। आजकल ओकर धंधा चलत ना है। हाँ। वो टीम इलेवन में पैसा लगावत रहा और टीम इलेवन बंद हो गई। हाँ। तो अब यही ओल झोल करत है गाँव घूम चला, हम आवत है, चला सुबह। पहुँचे जरूर। हाँ, हाँ, पहुँचे। हाँ, ठीक है भैया। हाँ, हाँ, चला। हाँ, का हुआ सत्तार भाई? अरे भाई, सलाम वालेकुम भाई। वालेकुम अस्सलाम। अरे हम ओकरे गंगुआ के चक्कर में फंस गए भैया। कहाँ हुआ जाए फंस गया उसी अरे ओकरे चक्कर में कल पंचायत बटोरे बाटी। पहुँचा जरूर भाई। का भा है? अरे वो हमार बोकड़ी के चक्कर में फंस गया। हाँ। वो चरावत रहा भैंस, हाँ। और हम चरावत रहे बोकड़ी। हाँ। हाँ, वो आई शर्त लगाई लेस। हाँ। आजकल ओकर धंधा चलत नाई बाटे। हाँ। टीम इलेवन वाला हाँ। गेम होइ गया बंद। हाँ। आए। हाँ। अरे, इतना परेशान हम कराए के बाद। तो ऐसे करा, पैसो ज्यादा मांगे उसी। हाँ। हाँ। अरे, शर्त ऐसे ना, पैसे के ना शर्त लगी है। हाँ। वो बोकड़िया जौन हमार महंगी वाली है, हाँ, जौन देखे रहा बकरीद, कहे बिचवाए देब 26-27 हजार के, हाँ। वही पे ओकर ध्यान रहा है। अच्छा, वो कहे कि एकर गटैया दाब देब, हाँ। मरे के बचे। हाँ। अब हमरे पास जवाब ही ना आया है। हाँ। अगर सही बताई तब वो गलत वो हो जाए, समझता है? यही बात है। अगर अबहिन बताई दे नहीं मरे, गटई दाबे। और कोई सही है? अरे सब भैया, पूरा गांव राम परोस सब हम कह के आए, तुहिन बचा रहा है। अच्छा। हम कहे एक दांव वापस कह दे। चला, ठीक है, चला। पहुँचे जरूर, हाँ? ठीक है, ठीक है, सुबेरे, हाँ? हाँ। ठीक है भाई। हाँ। ठीक है। ए, धाना जिन पड़े, अरे, हाँ, सीधे जा, सीधे। बैठे ही हम। चलत रहा आराम से। बैठी भैया। नहीं, चली गई ताले कही थी, आराम से बैठा ही भैया हम। गाँव वाले सारे समझते हैं का अनपढ़। कौनो सारे कौनो मैटर में महूक ले लेवा करें तबहू ज्ञान दे दे। कौनो दिखाता हूँ। अरे कौन है? अरे ए झुल्लुर चाचा, कहाँ भागा जाता है? का यादव, का हाल है? आवा, बहुत परेशान नजर आवता, अरे, का बात है? बहुत परेशान है। बैठा, बैठा। तोसी का लेन देन अरे, है? बैठा पहले, आओ, भाई, बतावा। सही चराव का मतलब है? हम जाते, हमार बहुत काम अटका बा। अरे, बताउबे कुछ हम। का बताई? तोका कुछ देश दुनिया के बारे में पता ना रहत, अनपढ़ मनई। हाँ? हाँ? दिन भर गोरू बछरू चरावा, हम चली, हमका बहुत काम है। अरे चाचा, बैठा, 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 अरे पहले कुछ बताउबे तबे समझब महू। बताओ, का भा? का बतिया है, काहे परेशान है? परेशान है हम। अरे बतावा, का परेशान है यार? तोहका का बताई, बड़े बड़े बहा जाए, गदहिया कहे केतना पानी, यादो मामा। अरे भैया, कुछ बतावा तबे समझब का दिक्कत परेशानी है। हमका जनबे नहीं करता, तुमका जानता अनपढ़ है हम। का बताई, देखत है विधायक बाबू साहेब, ठाकुर बाबू साहेब, हाँ, खलील चच्चा के ले गए। अरे वो सब हमरे सामने बेकार है, कौनो काम का ना है। पहले हमसे बतावत बतिया। अरे बतिया ही है। बुआ बा, एकर अबहिन धंधा पानी चलत नाहीं बा। टीम इलेवन पैसा लगावत रहा, बंद होइ गई, भाग गई। अब बतावा, हम कितना बड़ा मुसीबत में ही। हाँ? कैसे होए? 26,000 बोकरी हमार अगर चली जाए, तो हमरे नींद आए? हाँ? नहीं, नहीं। यही बदे हम पंचायत बटोरे सब हियाँ गा रहे हैं। अब बतावा, परेशान हम इतना बाटी। ए मर्दे, इतनी छोटी सी बात बतावत है ऐसे। सरवा सब बड़े बड़े कहत है, हमसे होबे न करे, ई सार कहत है छोटी सी बात। हाँ? कैसे तोरे समझ में छोटी बात ही है? और का? हाँ? छोटी बात है ही है। हाँ। तू पंचायत बटोरा, हाँ। उनमें हमका बुलावा। हाँ। हाँ, तो हम आई देखा, उनमें सब निर्णय एकदम पूरा फाइनल कर दी सारे कहाँ। सुबेरे पंचायत है। तोहार बचाए देब यार, बकरा उकरा जौन बा। जाने, सुबेरे पंचायत है। हाँ। आवा पंचायती में तू। हाँ, ठीक है। हाँ। तू चला, एकदम निफिक्र रहा, हम तोहार बचाए देब यार। हम चली फिर? हाँ, चला। पहुँचा जरूर। हाँ, हाँ, चला। टाइम से। और का? 8 बजे पंचायत होए। हाँ। पहुँचा जरूर। चला, ठीक, तू चला, हम आओ। गुरु जी छोड़ते हैं। नहीं, नहीं, आई जा, आई जा भैया, चला। हाँ। पहुँचब। चला, चला, चला। अब मौका मिला है, हमरा गाँव में चर्चा होए बढ़िया से, हमरे नाम का डंका बाजे। अब मौका बढ़िया मिला है, अब बड़े बड़े के पिछाड़ब हम बढ़िया से ही। दिमाग का लगाउब, का जनिए कि हाँ, यादव काउ कहे रहेन। चली देखी भैंस वैंस कहाँ गइन हमार। घबरा जिन, तू बिल्कुल जिन घबरा। तोका हम गंगुआ क हाथे न जाए देब। पंचायत बटोर लीन है अब, है सब आवाई अब। और बाबू साहब बैठा, बैठा, बैठा। का सब बात ना, का बे? अच्छा। देखा भैया, ऊंचा खाले तनी। ठीक। खाला है। का बात ना, का सब? अरे, सब आई गया, हम वैसे बहरहाल नहीं, आज तो कहे रहे हैं। अच्छा, अच्छा, और का कहाँ बुला लिया? अरे, हम मिल के बगैर के अरे, गाड़ी के आसपास गेम गंगुआ के चक्कर में। अरे, का बताई, ओकरे चूतिए के चक्कर में। अरे, यादव जी, अरे भाई, ये बैठा। और ठीक है? हाँ, हाँ, इनका बुला लिया, कौन गिनती इनका रहा है? अरे, कौनो बात ना, बैठे हैं, अच्छा, बैठे, बैठे। मान ले, नहु रही पंचायत में, सब आपन आपन विचार रखबे, ठीक रहे ना? अरे, कहाँ बैठा, तनी देर गंगुआ बैठा। कहाँ बा? गंगुआ? आज दिन हमार सही है। चलत ही आज उनकर हम चच्चा का खसी त लई आए लेब, क्यों हमरे जाप बात का जुगाड़ न हेरे होइहैं। चला। चच्चा, का गंगुआ है ना का? अरे, आवत है, आ गया ना, आ गया। अरे बाबू साहेब। अरे, अरे, और? ठीक है भैया सबको। चच्चा, मिला जवाब बाब? अरे जवाब है भैया, बोला आए हैं, बस जवाब देंगी तोहरे सवाल ये रहा भैया, अब ये हमसे शर्त लगाए, जबरदस्ती लगाए ना है। हाँ, हाँ। अब हम जौन लगाए आप सबको बताएं। अब ये हमरे जवाब ना दे पाए हम। हाँ, हाँ। अब चच्चा बोकरी लावा, हम चली अपने घरे। बात केहू लगे जवाब भैया, केहू लगे ना। चच्चा अरे बोकरी बैठे पहले समझ लीन जाए, तब जौन आए। पहले बोकरी ना, पहले समझा। हे गंगू। का भैया यादव? पहले बैठा, पहले बैठा। का बा? बैठा पहले। पहले बैठा। बोकरिया लेता। हाँ, अरे पहले बैठा, बोकरिया, बैठा, बात पहले समझा, बात तो समझा। बात तो समझा। का हुआ? अब आए हैं नहीं, सब तोहरे बात के जवाब देंगी। भाई ये बताओ का हमका देर होती है बहुत, दूसरे काम में जाए क्या, काम पकड़े। 2 मिनट बोकरी, ये देखा बांधे बाटी, एका हम चारों बारों खिया दीने, ऐसी बात ना बा। हाँ। बताओ भैया। बतावत ही। ई का बा यादव, तू हमरे साथ जबरदस्ती कर। अच्छा, ई बतावा, एसी लठिए से तोहार खपड़ोइये फाटे कि ना फाटे? ई तो हमरे सवालिये में हमका फंसाई दे। अब का बताई, कह दे न फाटे, मार दे, कह दे फाटे, मरबे न करे। ई गलत बात है यादव, ई गलत सही बात है यार। यही में तोहार जवाब बा। नाही, ई सब देखा, तू हमका घरे नहीं, नहीं, यादव मामा सही कहा था। नहीं, तू हमका नहीं, घरे फंसावत है। ए, यादव मामा सही कहा था। जवाब देना पूछा था। जवन पूछत हैं, जवाब देना। नहीं, हमका बोकरी दे, हम चली। कहत हैं, जवाब दे, बोकरी ले जा। पहले तो जवाब। एका तोका पता है, जानता है सब कुछ। ना, तू या, इनका काहे बोला यार तू? अरे, हमरे रान परोस मनई है ना, हम चार मनई समझत कि नहीं? सब तो हमका अनपढ़ जानत हैं, चूतिया जानत हैं। ना, तू गलत करता हमरे साथ भाई, तू हमका बोकरी दे। हम कहत हैं, मामा जवन कहत हैं, यादव मामा जवन कहत हैं, ओका जवाबो दे, बोकरिया लइ जा भैया, हम मना करे बोकरी न लइ भाई। बतावा ना है तो भाई फिर सब कुछ सही हो जाए। नाही भैया, ई सब ऐसे जिन करा भैया, हमका अच्छा बोकरी करी ना चाहिए, हम जात बाटी। हमका बोकरी। अरे, पहले बात सुन ले, का कहत हैं, का ना। नहीं, तो हम अपन हारी मान ले, है ना? हारी मान ली, हम अपन वापिस करता ही। ऐसे कैसे? ऐसे ना, पहले बोकरी 10,000 रुपया लइया के दे दे, गाँव पहले। अरे मोरे माई रे, एको हमरे जेब में पैसा ना। कहाँ बात कहे रहा तू? नहीं भैया। बात कहे रहा तू? हमार शर्त वापिस है, हमार शर्त वापिस है, हमार शर्त वापिस है भाई। अरे राम रे, अरे राम रे, छोड़, अरे राम रे, अरे। हमका चाही, जान ले, छह बोकरी, 10,000 रुपया न देबे। अरे मामा, बहुत सही। यादव मामा, तोहका गाँव के मनई सब अनपढ़ समझत रहे। तोहसे लेकिन कहे का रहे ना? हाँ, आज मान गए, गाँव में सबसे समझदार मनई तुहिन है यादव मामा। आज तोहरे वजह से जान ले, हमार 26,000 बोकरी बच गए, जान ले। समझे? तू ना जानत रहे हमका ना, हाँ, इतना ना कहे तो जानत, तब जाके माने गलती होई कि भैया, लेकिन अब जान गए तू सबसे समझदार चाचा, अगर वो अपन इनाम लेके आवो जौन हारा बा, बताया ना, गाँव से बाहर निकलवा उठो। हाँ, ठीक है। ठीक है, चलते हैं। ठीक है, चला भैया। चलते हैं, हाँ। चलते हैं। आज जान ले, पंचायत न बटोरे होई तो बोकरी हमार बचत ना, जान ले। हाँ। ए भैया, अब का लखता है? खतम होइ गया। अगर आप सबके वीडियो अच्छा लगा हो तो लाइक और सब्सक्राइब कर दे। अगली वीडियो में जोरदार धमाके के साथ मिलेगा झुल्लुर चच्चा।